है। कौनो काम बोल दियो तो कहिहैं हमार नैहर वाले ऐसा हैं, हमार नैहर वाले वैसा हैं, हम अपने नैहर में कुछ भी नाहीं करत रहन तो यहाँ काहे करी, दहेज लइके आए हैं तो ऐसे तो वैसे, दुनिया भर के पंचायत करत ही, लेकिन काम नाहीं करती बहिनी। छोटकी पतोह हमार ना हुअत ना, तो मुँह जूठ नाहीं लागत हमन के जूठ, ई बड़की चलत तो। कौनो चिजिया ई हमरे बड़की पतोहिया के मुँह से निकलते हाजिर होए के चाही। अगर नाहीं हुअत है ना, तो देखो कितना जिद करत ही, इतना नैहरे में का जनी पावत रही बोले पे कि नाहीं पावत रही, भगवाने जाने। यहाँ तो मार के एकदम भूज खाए बाटी हमन का। अम्मा, हे लो पी लो पनिया। लाओ दुल्हन लाओ। आह, जिउ जुड़ाइ गा दुल्हन पानी पी के, बड़ी तेज से प्यास लाग रहा। बड़की दुल्हनिया कहाँ बा छोटकी? कहाँ रहिहैं सासू अम्मा, वहीं अपने कमरा में मुँह फुलाए बैठी हैं। अब का मुँह फुलाए ही? केउ ने का कहि दिहिस है? ए सासू अम्मा, केहू कुछ नाहीं कहिस है। अपने कह रहू ना कि आज बुआ सास अइहैं, तो तनी घर वर सफाइ लिहू, तो हम उहाँ कुल घर दुआर सफावत रहन, वही में कौनो उनकर लिपस्टिक रहा बहन्ना में चला गए। हाँ, तो वही खरती मार करकच किहे बाटी, इतना महंगा हमार लिपस्टिक फेंक दिहू, कबो आँखी देखे हू, कबो लगाए हू, मार हमें ताना बोली सुनावत बाटी, और लिपस्टिकियो नाहीं मिलत बा। सासू अम्मा, बहुत हियरन हम। कुछ नाहीं छोटका, ई काम ना करे का बहाना हियरे ही। रतिया कहे ना कि बिहान बुआ सास अइहैं, ते दुनिया ठनुआ ठान के बैठी बाटी कि हमें ना कुछ काम करे का पड़े। अब हम का कही सासू अम्मा, अब बड़ी बड़कवा हुए, अब उन्हें हम कुछ बोलू तो नाहीं सकतेन। छोटका हो, जाए के कहि दियो कि बुआ सास आवत बाटी, कुल खाना पानी वनही बनाए डारे, आ तू आपन घर दुआर सफाई, चद्दर उद्दर जितना कुल बाटे बेड सेड के, कुल बदल डारो। जाओ, जाओ कहि दे कि खाना बनावे। ठीक है सासू अम्मा, हम जाए के बोल दीत है, अगर बनाए के तैयार होइहैं तो ठीक बा, नाहीं तो हम ही बनाइब। नाहीं दुल्हन, तुहे नाहीं खाना पानी बनावे के बा, मने तुहू तो इंसान हो, खाना बनाओ, बहरो करो, घरो करो, हैं? तुहे नाहीं थकाई लागत है, खाली वनही बैठे बैठे थकाई लागत है, खाए खाए खाली मोटान जात बाटी, काम ना करे कहो ना मोटका काहे। चल ते अगवा, हम आवत है पीछवा से, चल। ठीक है अम्मा, आओ। काम के ना काज का, दुश्मन अनाज का है मोटकाओ। हाँ, का जनी कौने नवाब का औलाद हुए, आए बाटी एक तिरी नाहीं बहसती। अरे दादा, अरे दादा, ई त बड़की जीजी घोड़ा बेच के सूतत ही नाक बजाए बजाए का। एन्हे जगाई तो जानो कुंभकर्ण के जगाई भो, कुंभकर्ण का। अब चढ़ जइहैं हमरे दाना पानी लइके। जीजी, हे बड़की जीजी, बड़की जीजी, हे बड़की जीजी। का महान हियो, का महान हियो घुघटैया, जौन आइके हमरे मुँह के जरिए बड़की जीजी, बड़की जीजी किहे बाटियो। बोला। हे बड़की जीजी, अम्मा बताए रही न रतिया के कि बुआ सास आवत बाटी धवारा पवारा, तो खाना बनावे के सासू अम्मा कही है कि अपना खाना ना बनाए डारा। बूढ़ा के नौकरानी हुई कि जौन आवत बाटी बुआ धवारा पवारा, वनका नौकरानी हुई हम, हैं? चली सबके हम बनाई खियाई, हमरे बस के बात नाई बाटे। एतना हमार बाप भाई दहेज दिए हैं, यहाँ आई के सबके गुलामी करे खरती, हैं? हम ना बनाए बनाए खाना पानी, समझियो? अरे बड़की जीजी, ई कैसन बात करत हियो? मने कि अपने घर के काम करी तो का उ नौकरानी होइ जात है का? ए सुना, हम अपने नैहरे में ना एक ठो चम्मच नाई यहाँ से वहाँ करत रहन, चार ठो नौकर हमरे आगे पीछे हमार बाप लगाए रहिन, त हम यहाँ पे आइके तोह लोग के गुलामी करबे? आ तू गरीब घर के है, दान दहेज लेके नाई आए हो, तो तू ही गुलामी करो, बर्तन धो, बनाओ, खियाओ, माजो, सैताओ, लेकिन हमसे उम्मीद ना रखो कि हम केहू आई तो सबका बनाइब खियाइब, आ चाहे केहू आवे चाहे वो वहीं भक्खरे में जाए, हमसे कोनो केहू से नहीं मतलब है। काव कहू, काव कहू बड़का? इहे कहत है बूढ़ा कि हमसे कौनो उम्मीद ना रखो कि हम घर का काम बूत करबे। एक तो ई तहार छोट पतोह एतना महंगा हमार लिपस्टिक गायब कर दी, मूड वैसे खराब बाटे, ऊपर से आए हो सब जनी ऑर्डर लगावे, ई करो, ऊ करो। अरे हे बड़की पतोहिया, तू अपने नैहरे में काव किहू, कैसे रहियो, उही कुल भुलाए जाओ। ई तहार ससुरार हो ससुरार, ई घर के ना बड़ी पतोह हो, तो नात रिश्तेदार अइहैं, तो पहले सब बड़की हेरी बड़की, ना कि सब छोटकी, समझियो? तो यहाँ पे जैसे हम कहब, वैसे करे के पड़ी, वैसे रहे के पड़ी। चल के खाना पानी बनाओ, हमार दुनो नंद आवत ही धवारा पवारा, समझियो? हमार नाक पूछ ना कटाओ कि बड़की पतोहिया तहार कौन मेर के बाटी। और रही गे तोहरे लाली लिपस्टिक का बात ना, तो हम तहार लाली लिपस्टिक मंगवाई देब। जैसे हैरान बा ना, वैसे ही सेम मंगवाई देब। ओकरे खरती ना मुंह फुलाई के और जू लुकुआई के कमरा में बंद कइके बैठो ना। चला काम बूत करो, चला। सासू अम्मा, एक दाई नहीं हजार दाई कहि दियन, हम काम नाई करब। हम नैहरे में एक काम नाई करत रहन तो ससुरारी में काम करबे? हम ना करबे तो ना करबे, जा। मोटका जैसे काम नाई करत बाटियो ना, वैसे खाबो ना कियो का, जान लियो। अरे जाओ बूढ़ा, वो तो खनवा बने तो दियो, देखी हमें के रोक पावत है। चल ले छोटकी, चल, चल हम बनवाई दी था खाना पानी तोरे साथे। ई मोटकी नाई कुछ करी, चल। आई बड़ी हमसे काम करवावे, अब्बा काम नाई बूत करब हम। एक हफ्ता बाद। हे हो, सुनत हो? का हो मलकिन, बोलो। कहत हई कि करवा चौथ आवत बाटे, त हमें लहंगा लियो के बाटे इस बार, हम लहंगा पहिनब करवा चौथ में, त 10,000 रुपया दियो, 5,000 का लहंगा लेब आ 5,000 का कुल सिंगार उंगार का सामान लेब। का कहू मलकिन? 10,000 रुपया तुहें चाही? एतना पैसा तो हमरे नाई है। कौन जरूरी बाटे लहंगा पहिने का? साड़ी पहिना, साड़ी, साड़ी में अच्छे लागेलू तू, लहंगा में नाई अच्छी लगबू। हे सुनो, हम तुसे नाई पूछत हई हमरे ऊपर का नीक लागी का नाई, खाली 10,000 रुपया मांगत हई, सीध कायदे से 10,000 रुपया दियो, हम जाइत है मार्केट कराए। देखो मलकिन, हमरे इतना बजट नाई बा कि हर त्योहार में तुम्हें 10,000 से 15,000 रुपया दियाई। जितना बजट बाटे उतने में रहो। आय हमार फूटल किस्मत, कैसन निठल्ला दामाद ढूंढ के दिहे हईन हमार बाप कि हमार शौक भी नाई पूरा कर पावत बाटिन आय। काहे नहीं हम शौक पूरा कर पाए? जरूर करब, लेकिन शौक भी वैसे तोहार होवे के चाही ना। अब तू 5-5 हजार के लहंगा पहनबू, 5,000 के मेकअप करबू, इतना कौन जरूरी बाटे करे का? अरे जितने चादर रहे उतने गोड़ पसारो। हम्मे ई बताओ, दियत हो कि नाई? कथा ना सुनाओ हम्मे, समझो? अरे जेठ जी, जेठानी जी, आप लोग कैसे लड़त बाटे हो? अगर और तेज से लड़बो ना तो पूरा मोहल्ला अपने घरे आई जाई घरे कि कैसन लड़ाई हुअत बाटे। तो शांत हो जाओ, आराम से बात करो आप लोग। अरे छोटकी, हम नाई झगड़ा करत है, ये तोहार जौन जेठनिया बाटी जेठनिया, मने इन्हें कौन जरूरी बाटे 10,000 का शॉपिंग करे का करवा चौथ में? हमार उतना बजट नाई बाटे, तो नाई मानत बाटी, उहे बाजत ही हमसे। बड़की जीजी, काहे टेंशन लिहे बाटू? हर सलिए तो सासू अम्मा लेके आवत ही ना करवा चौथ के साड़ी हमन के लिए, तब कियो लेके आई हैं? आ सुबेरे सुबेरे मर्दे जब काम पे जाती ना तो हंसी खुशी से भेजे के चाही, ऐसा झगड़ा कल्ला नाई करे के चाही दीदी। घर भर मिलके ना हमें प्रवचन ना सुनावा करो, हम जौन कह दियन उ पत्थर का लकीर बाटे, लकीर, समझियो? हमें बूढ़ा के साड़ी लावा नाई पहिने के बा, हमें 10,000 रुपया चाही तो चाही बस। का हुआ बेटवा, का सुबेरे सुबेरे इतना चिल्लो गहार मचाए हो तोहरे लोग? हे सासू अम्मा, अपने बेटवा के समझाई लिया कि हमें 10,000 रुपया दे दिया करवा चौथ के शॉपिंग के लिए, नहीं तो ठीक ना खाई। अरे दुलहिन, 10,000 रुपया तुहे अकेले का चाही? उतने में तो राशन पानी भी आ जाई, साड़ी कपड़ा लत्ता भी आ जाई करवा चौथ का। इतना काहे खर्चा करा थी दुलहिन? अरे हमार फूटल किस्मत, कौने घर में हमार बाप भाई लाई के हमें बियाह दीन, जौन हमार शौक भी नाई पूरा कर पावत बाटिन। बताओ, हमार बाप रहिन, 10,000 मांगी तो 20,000 मिलत रहा, आ यहाँ 10,000 मांगे भी हमें नाई कुछ मिलत बाटे। अपने बाप के जौन हमेशा तान तूरे रहत हू, तान तूरा बंद कर दो। तार बाप रजवाड़ा रहिन तो हम नाई रजवाड़ा है कि तू 10,000 मांगू तो तुम्हें हम 20,000 देब, समझियो? देख ले बूढ़ा, कैसन हमरे बाप का या ताना मारत बाटी, समझाई ले अपने बेटवा का। ए बेटवा, काहे सुबेरे सुबेरे करकच मचाए बाटे, दिन खराब करत है? जब जानत है तहार मेहरारू जिद्दीन बाटी, ओका जौन चीज चाही तौन चाही, तो ले जा दियाओ, चाहे कर्जा कुआं में दियाओ, चाहे भीख मांग के दियाओ, दियाओ अब उन्हें। अरे अम्मा, कहाँ से दियाई दी, हमरे कहाँ पैसा बाटे? चाहे जहाँ से हमें चाही, चाही तो चाही हमें 10,000 रुपया बस। चाहे जहाँ से करो बेटवा, जैसे मन तैसे करो, लेकिन तोहरे मेहरारू जौन चीज चाही बाऊ, तौन चाही, अब दियाओ, लियो, करो, धरो, हम जाई थे। तोहरे लोग के बीच में जे पड़ी, ते आपन कपार फोराई। ले छोटकी। दो दिन बाद। अरे हे मलकिन, तोहरे जिंदगिया में ना एक ठो तहार पति भी बाटे, तनी उन्हू का ध्यान दिया करो, तनी टाइम दिया करो उन्हें। ऐसे काहे बोलत है सलोनी का पापा? ऐसे ना बोली मलकिन, तो कैसे बोली? बताओ, ई तू ही सोचो, कब हमरे लगे एक आध घंटा, 10 मिनट, 15 मिनट के लिए बैठल लियो कि चली अपने मर्दे के लगे बैठी, उठी, बोली, बतुआई, चाय नाश्ता करी, आए हंसी मजाक करी? कभो नहीं। जब देखो तब काम, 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 कि तो खाना बनावत रहबू, कि तो कपड़ा धोवत रहबू, कबो बर्तन धोवत रहबू, कबो कुछ, कबो कुछ कमवे करत रहत हूँ। हमरे लगे तो बैठबे नहीं करतू तू। अरे गुस्सा ना, गुस्सा सेहत के लिए अच्छा नहीं होत है। वो का है ना, काम कुल होई गया रहा, खाना वाना भी बनाई लिए रहन, लेकिन बड़की जीजी का खीर खाए के मन कहत रहा, तो कहीं हमरे खातिर खीर बनाई दियो, तो वो हम खीर बनावत रहन। जेका जौन खाए के मन कहत है मलकिन, ते खुद काहे नहीं बनाए के खात है? तू का नौकरानी हो का सबका? अरे, आप तो जानते हो ना कि आपके भाभी के कितना नखरा है। अगर हम बनाई के नाई देब तो पूरा घर सिर पे उठाए लीहैं, और हम नाई चाहित कि घर में बवाल हुए। हम ई नाते सोचिला कि बवाल हुए से पहले हम कई के हटाई देई। खाली तू ही घर के पतोह हो, वह नाई हो का? उन्हें नहीं सोचे के चाहिए घर के बारे में सुख शांति के लिए? देखो मलकिन, हम बहुत दिन से देखत हई उनका नखरा, अब बहुत ज्यादा हुअत बाटे। तू खाली नौकरानी नाई हो ये घर का, पतोह हो, पतोह, तो उन्हू पतोह हो, उन्हू का कुछ फर्ज हुअत है ई घर के लिए। कब से खीर बनत बा तहार? हाँ, अबहिन तक बना नहीं। 1 घंटा पहले तुम्हें बोले ना कि खीर बनाए के हमें दे दियो, खाए के हमें पार्लर जाए के बाटे, पार्लर। हे भाभी, आवाज नीचे, नीचे कइके बात करा करो हमरे मेहरारू से। हमारे मेहरारू तहार नौकर गुलाम नाई हुए, ई घर के पतोह हमार मेहरारू हुए, समझियो? कौनो भी काम तुम्हें करे के बा तो खुद से आपन काम कर लिया करो। खीर खाए के मन कहा तो तोहरो भगवान हाथ गोड़ दिए ही, खुद बनाए के खाई लिया। तू सुन ल्या मलकिन, केहू का नखरा नाहीं उठावे का बाटे तुहैं, केहू को गुलामी बजावे नाहीं आए हो तू यहाँ पे, समझू? उतने काम करो जितना तोहार काम होए, ओसे ज्यादा अगर काम करबू तो हमसे बुरा केहू होई नाहीं। सभे रहत है घर में तो सभे कइ के खाए, तू ही भर नाहीं। हे सुनो देवर बबुआ, हम दहेज लइके आही, दहेज, तो हम काम करबे, हैं? हम आए ही का सबके गुलामी बजावे, जौन मेर के अपने मेहरारू के सिखावत बाटे हो? दहेज लइके आए हू भौजी, तो ही भैया के ऊपर रौब देखाओ, हमरे और हमरे मेहरारू के ऊपर रौब ना देखाओ, समझियो? और का दहेज लइके आए बाटू जौन इतना हमेशा चबुआन रहत हू, हैं? जितना तू लइके आए हू ना, ओसे ज्यादा हमार मेहरारू लइके आई, लेकिन का मजाल है, कब वो मुँह खोले हुए कि हम इतना लइके आए हैं? बोला। बड़ी आयु, दहेज लइके आयन, दहेज लइके आयन है। ऐसे बोलत बाटे जैसे हम कुछ करबे नहीं करतन, बैठ के खाई थे का? ए, हम अपने नैहरे के ना दुलारी रहन, दुलारी, एक काम नहीं करत रहन, आ यहाँ पे आई के हमें काम बूत कुल करे के पड़ता है। तौने पे ताना मारत बाटिन पिल्लऊ, देखा कि हम कुछ करबे नहीं करतन। अरे बाप रे बाप, अब झगड़ा चालू होइ जाई तो नाई ठीक बाटे। गाँव मोहल्ला वाले मजा लीहे मजा, हम ई नाई चाहित कि हमरे घर के बेइज्जती हुआई। सासू अम्मा का बोलाई तो सम्हारे मामला अब। नैहरे दुलारी रहू तो अपने दादा माई के कह दिया होती, रजवाड़े घरे बियाह किया होती, जहाँ चार ठो नौकर चाकर रहतीन, हैं? का करे हमरे किहाँ कह दीन? अब हमरे किहाँ किए हैं तो हमरे नौकर चाकर नाई हैं, काम तो करे ही का पड़ी ना। हमरे मेहरारू के एकदम गुलाम बनाइ लिहे हैं, गुलाम। अधिक गोरू नहीं कई, हमार मर्द हमें कुछ ना बोलत, तू किया हो, हैं? तू किया हो जौन पिल्लऊ हमें बोलत बाट्यो, हैं? अम्मा देखा, देखा दोनों जने कैसन तू तू मैं लड़त हईन। अरे, अरे बेटवा का भाई, काहे तुमने देवर भौजाई लड़त है आओ? हे बूढ़ा, अपने ही पिल्लऊ का समझाई लियो कि हमरे ऊपर ज्यादा रोबिया है ना, ना हमसे बुरा केहू होई नहीं। वही गुस्सा अपने मेहरारू दिखाइए, हमें नहीं। ज्यादा चिदिर पिदिर करिए ना, तो चली जाम हम अपने नैहरे हमेशा हमेशा के लिए। एका जान लियो। तो चली नहीं जाती हो, चली जाओ। वैसे भी तोहरे रहे और ना रहे, कौन फायदा बाटे यहाँ पे, हैं? कौन फायदा बा? बना बनावा बैठ के खात बाटू, मोटान जाती हूँ बस। अरे कारू नहीं कई, तू हमार खा पियन निहारत बाटा। अरे हम अपने मर्दे का कमाई खाई थे, समझे पिल्लवा? कैसे निहारे हमार खा पानी? अब तो हम यहाँ छिन नहीं रहबे। हम जाई था, हम जाई था अपने नैहरे। कामे खरती हमें मारत गरियावत बाटे तोहरे लोग, हैं? कामे खरती हमें ताना मारत बाटे। अरे हम अपने नैहरे में कुछ भी नहीं करत रहन, कुछ भी। और यहाँ पे आए के सुबेरे उठी थे 5 बजे, फिर नहाई थे, धोई थे, अपन कपड़ा धोई थे, ओकरे बाद में पूजा पाठ करी थे, फिर चाय नाश्ता करी थे, कोनो कमवे नहीं करी थे। जाई थे, हम यहाँ नहीं रहब, हम जाई थे नैहरे अपने। ए बड़की दुल्हनिया, सबके घर में खुट पुट हुआ था, तकरे मतलब ई थोड़ी ना रिसिया के सब अपने नैहरे चला जाए, कहूँ जाए के जरूरत नहीं बाटे। महतार भाई भौजाई गाँव गढ़ी वाले काव कहिए कि बिटिया काहे आए बाटी। सबका मालूम पड़े के चाही ना, गाँव गढ़ी और हमरे भाई भौजाई के भी मालूम पड़े के चाही, कितना नकटा हो तोहरे सब है। जाई थे बूढ़ा, जाई थे तोहरे पिल्लवा के नाते। और तोहार छोटकी पतोहिया पूरा घर का काम करती ना, हम नाई करतन तो कौन फायदा बाटे यहाँ पे हमार रहे? हम जाई थे, हमार जहाँ इज्जत नहीं, हम वहाँ नहीं रहतन। अरे ए दुल्हन, रुका हो। जाए दे अम्मा, जाए दे, दुइ चार दिन में लौट के खुदे चली आई हैं। इन्हें क्या झेला पाई? एकर भाई भौजाई खुदे ऐसे परेशान हुई है, ई मेर का बाटी। अरे बेटवा, रहे दियो, जाए दियो, तहार बड़ी भौजाई वैसे तुम्हें नाई बोले का चाही। ए माई, छोटे बड़े के इज्जत करब हमहू जानीत है, लेकिन जे इज्जत पावे लायक रहत है, तेही दीत है। ई भौजी इज्जत पावे लायक नाई है, जब देखो तब नैहरे के तान तूरे रहती, जब देखो तब। ये काम करती नाई, हमार मेहरारू कुल काम बूत करत ही और नौकरानी बनाए रहती, जैसे लागत है नौकरानी हो हमार मेहरारुआ, हई करो, हऊ करो, हई धरो, हई धरो। इही नाते गुस्सा लागे माई बोलन है, जाए दे, दो चार दिन में लौट के आई हैं, के उन्हें संभाल पाई। एक हफ्ता बाद। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का बे छोटका दुल्हन? ए सासू अम्मा, हम का कहत हई कि झगड़ा कल्ला तो हर घर में हुआ रहत है। बड़की जीजी के होई गए एक हफ्ता गए, न फोन सोन करत ही, न यहाँ से कौनो फोन सोन जात बाटे। ये अच्छी बात नाई बाटे ना सासू अम्मा। अरे दुल्हन रिसिया गए हैं तो कैसे फोन सोन करिहैं? आ हमरे सब करब तो का फोन उठइहैं? ये सोच के नाई कही जात बाटे, उनका गुस्सा शांत होई तब अइबे करिहैं। हे सासू अम्मा, बड़की जीजी के जनबे करत हूँ कितनी जिद्दी है, और गुस्से के ताव में चली गई तो अपने लोग भी नाई पूछत तो नाई ठीक है ना। चाहे नीक चाहे बेकार, ई घर के पतुओ हो, पतुओ, तहार बड़ी पतुओ हो तो अपने लोग के मनावे के चाही वन्हे। यहर कुल त्योहार आवत बाटे, घर के लक्ष्मी बाहरे रहे तो नाई ठीक है ना। करवा चौथ भय, दिवाली भय, कुल आवत बाय। घर के परिवार जब साथ में रहत है ना, तबे मजा आवत है। अब का करी रे दुल्हनिया, जब नाई उन्हें समझ बाटे कि अपने घरे दुआरे रहे के चाही, तब हमरे सब का कह सकी थे बोल? सासू अम्मा हो, हम का कहत हई कि मर्दे ना जा ना पावे, और चल के अपने ही दोनों जनी उनके नैहरे से मनाए दनाई के लिए लावा जाए। हाँ, कितना दिन तक नैहरे में पड़ी रही है, देखो या मनई देखिए तो नाई ठीक बा ना। कितनी समझदार है छोटकी दुल्हनिया ते, कितना ई घर के बारे में सोचत बाटे। एक ठो वह है, बड़ी बड़का हुए, लेकिन कब्बो, कब्बो जो ई घर के लिए कुछ किहे हुए वह। हे सासू अम्मा, पाँचों उंगरिया बराबर तो नाहीं रहत है ना, छोट बड़ा रहत है ना, तो ऐसे हर एक इंसान के सोच सेम थोड़ी ना रहत है, अलग अलग रहत है, उनके सोची वैसे बाटे। लेकिन किया जाने कभो चेंज होइ जाए, सही होइ जाए, उन्हू सोचे विचारे लागे ई घर के लेके। तोहरे मुँह में घी शक्कर दुलहिन, काश करे ऐसे होइ जाए। अम्मा हो, मर्दे कुल काम में गए हैं, सुबेरे हमार कुल काम भी होइ गया बाटे। आओ चलो दिना भर में लिया लावा जाए जीजी का। ठीक है दुलहिन, चला आओ तब चला जाए हम दोनों जनी। अम्मा फोन ना किहू, ऐसे अचानक पहुँचा जाए, जाने जीजी देखिए ना तो सरप्राइज होइ जाए, खुश होइ जाए हमन के दिया का। ठीक है दुलहिन, चला। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तूने बहू न समझा, बहू को तूने बहू न समझा, समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। या छोटकी दुलहिनिया, ई बड़की दुलहिनिया हुआ का बैठी बा गोबर पाथत बा? हाँ, देख तो तनी कि हमरे नाहीं देखात बाटे। अरे सासू अम्मा, ई बड़की जिज्जिए हुआ, जिज्जिए। बताओ, ससुरारी में एक ठो चम्मच नाहीं उठावत रही, खाना पानी बनावे के किनारे नाहीं जात रही, और नैहरे में आइके गोबर पाथत बाटी, गोबर। कहत रही नैहरे में हमार दादा हमरे आगे पीछे चार ठो नौकर लगवाए हैं, तो नौकरवे कहाँ गइन जौन अपना गोबर पाथत बाटी? रुक जा दुलहिनिया, कुछ बोल ना, रुक, हमने फोन लगाई थे, अब देखी थे का बोलती हैं। अबही बीचे केकर फोन आइगा दादा, उठाई तो तनी देखी के हुआ। ई आज बुढ़ंचो का हम महान बाटी, बड़ी महगर बनी हैं। हेलो, हाँ बड़का दुलहिन, हाँ बड़का दुलहिन बोली थे, का हुआ, का महान हो बूढ़ा? अरे दुलहिन तू नाहीं महात रही तो कहन ला हमहीं महाई ली, का करत ही दुलहिन? का करब का बूढ़ा, तोरे घरा खान हम थोड़ी ना लड़िया ढकेलत हई। यहाँ मस्त एसी वाले कमरा में बैठी है, भौजाई हमार मेर मेर के खाए के कुल लाइके आगे धरे बाटी, खाए के मन नाहीं कहत है, एसी वाले रूम में बैठ के टीवी देखी थे, टीवी। देखा कैसन झूठ बोलत बाटी, बैठ के गोबर पाथत बाटी और कहत ही एसी वाले रूम में बैठ के टीवी देखत ही। अरे भौजी, केतना लाई के धई दियबू, बस करो, केतना खाबै? नहीं नहीं है, अंगुर अंगुर से वो हटाई लो, कुल नहीं खाबै। हाँ, नौकरवन के दे दो, नौकरवन के। अरे बाप रे बाप, कहो दुलहिन, एतना अंगूर और सेव तोहरे अधिकार बाटे, नौकरवन के दियत बाटू खाए का? तब मने और का बूढ़ा, तोहरे घर खान थोड़ी ना कि एठू सेव संतरा खरती तरस जाई। ये हमरे यहाँ ना नौकरवे खाए खाए अघाती नौकरवे। कहो अम्मा, एतना ये झूठ बोलत बाटी। ए नौकर, टीवी देखे के हमार मन नहीं कहत बा, टीवी बंद कर दे तो। आई कुल खाए वाला जौन भौजी कुल धई के गए ही ना, एका कुल ले जाओ, तोहरे लोग खाए लो, जाओ। जाओ ले जाओ, एका काजू बादाम पिस्ता कुल लाई धई दिए, केतना हम खाबे, ले जाओ तोहरे लोग खाए लो, जाओ। बा दुलहिन, तब तू गई हठैया होई गए, फोन नाई की हुआ, एतना तहार सेवा सत्कार हुआ तब दुलहिन, हम नाई जानत रहन तो नैहरे में एतना सुख करती हूँ। ए बूढ़ा, जब से आए है ना, तब से अपने कमरा में से निकली नाई है बाहरे। कुल चीज बनाए बनाए आगे आवत बाटे, नौकर चाकर ले ले लाई धई जात बाटिन। और एसी 24 घंटा चलत बाटे। अब सोचो, हम एसी में रहे वाली और तोहरे किहाँ एक ठो कूलर पंखो नाई बाटे। वही पंखा में हम तो कैसे रहत रहन, लेकिन तब्बो तोहरे घर के मनई हमार जीना हराम कई दीन। तार छोट पतुआ बेटवा हमें भगाए दीन, भगाए घर से। अरे दुलहिन, गुस्सा ना, चली आओ घरे अब। एतना सुख सुविधा छोड़ के हम तोहरे घरे आइब? हम ना आइब, आइब। हाँ, एसी वाले रूम में बैठ के टीवी देखी त, सूती त, बैठी त, खाई त, आए को तोहरे किहाँ हम काम करे? हम ना करबे वरबे, हम अइबो नहीं करबे। दुलहिन हो, अगर आने आई तो अइबू ना? अरे सासू अम्मा, हमरे किहाँ का अइबू? हमरे किहाँ अइबू ना त अखिया चौनियाए जाई, चौनियाए। हाँ, बहिन डबल बैटरी लगाए हूँ, तब चबल बैटरी तोहरे लाग जाई। रहे दो, हमरे किहाँ ना आवा हो। ए दुलहिन, ई गोबरा बहुत गन्हात बाटा हो, जैसे नरक केतना दिन का बटोरिया बटोरे हयू। बटोर लेती एक आध महीना का तब पाथत हूँ का? का कहत हूँ बूढ़ा? गोबर? कैसन गोबर? केका गोबर कहालिन? हम गोबर माने कुछ जानबे नहीं करतन। केका गोबर कहालिन सासू अम्मा? अरे दुलहिन, अपने पिछवा तनी मुड़ के देखाओ, देखो, तोरे एसी वाले रूमवा में हमहू खड़ी हई, हमहू होता छोटकी देवरनियो। अरे सासू अम्मा, अपना छोटकी? हाँ बड़की जीजी, तोरे एसी वाले रूमवा में हमरहू सब आई गन। तनी कुलिंगिया बढ़ौती, बड़ा गर्मी लागत बाटे। बैठ के गोबर पाथत बाटी और कहत ही एसी वाले रूम में बैठी है, नौकर चाकर लाग हइन, खाए वाला कुल रही का दुलहिन? अरे सासू अम्मा, देवरानी जी, तोहरे लोग बिना बताए आइ गए, बहुत खुशी भा तोहरे लोग के देख के। हमहू का दुलहिन। ई कुल जौन कुल देखत हियो ना, ई कुल हम कुछ नहीं किए ना, ई कुल नौकर चाकर कीन है। उ तो हम देखे आ रहन कि कुल बराबर भय बाटे कि नहीं। लेकिन तू तो दुलहिन कहत रहो एसी वाले रूम में बैठी है, निकली नहीं है जब से आई तब से। अबहिने, अबहिने आयन है, अबहिने, जस्ट अबहिने आवते है अपने कमरा में से निकल के। हाँ। अरे दुलहिन, केतना झूठ बोलबू भली नहीं कहे, केतना, हैं? ससुरारी में तुहें एक ठो गिलास धोए कह जात रहा, तो कहत रही, "हमार नाखूनवा खराब होइ जाई, पार्लर में जाए का आवत हई।" आ यहाँ गोबर पाथत तो तार नाई नखनवा खराब हुआ बाटे, हाँ दुलहिन? अरे सासू अम्मा, का? अरे सासू अम्मा, उ का है ना, दिवाली आइगा ना, दिवाली, तो कुल नौकरो छुट्टी पे हैं, कुल अपने अपने गाँव गइन अपने घरे। हमरे भाभी के तबीयत खराब है, और गोबर बटुरा रहा, तो कहन ला हम ही पाथ दिए, पाथ दिए तो का हमार हथवा कट जाई, तो वह हम पाथ दियन हैं। वह तो कहत हई दुलहिन कि घरा तो एक तिरहिनिया नाई बाँचत रही, बड़े बाप के बिटिया है, बड़े बाप के बिटिया है, दहेज लइके आई, हम कुछ नाई किए तो कुछ नाई करब। और यहाँ तू गोबर कैसे पाथ दियो दादा, तोर हथवा नाई खिया? अरे हे बड़की जीजी, गोबरा पाथ के होई गए हुए, तो चलो खनवा तो बनावे के बाटे, चलो खनवा बनाई दिया। आई माई गॉड, ए गोरहर का भतार काटो के भी अबहिने आवे का रहा। अब हम का करी? अब कौन जवाब दियई कि हम यहाँ जब से आई तब से खटत हई, हम कुल काम करीत है, खाना से लेके पानी, कपड़ा, बर्तन, पोछा, गोबर और गाय, भैंस कुल हम ही करीत है। अब करे तो आए है तो करब नाई। उ तो ससुरारी में हम हाँकत रहन लंबा चौड़ा, जौन आज हमार भांडा फूटी गा। नमस्ते भाभी। नमस्ते बहिनी। गोड़ छुई थे महतारी। खुश रहा दुलहिन। और बताओ दुलहिन, तबियत बताओ ठीक बाटे? सुने ने तोहार तबियत खराब है। तबियत? कैसन तबियत हमार खराब है? हम तो ठीक ठाक है अम्मा, हमें कुछ नहीं भय बाटे। यह तोहार नंदिया तो कहत बाटी कि हमरे भाभी के तबियत खराब है, अ नौकर चाकर कुल गइन गाँव, दिवाली में छुट्टी लाग है, ई नाते हम गोबर पाथत बाटी, नहीं तो हमार नौकर चाकर पाथे लीन। के कह दिस दादा हमरे नौकर चाकर हइन, हैं? के नहीं बड़की जिज्जी, आपके ननद रानी। कहो मोटका बहिनी, अपने खाए पहिने तो पुरियाते नहीं बाटे, नौकर कहाँ से राख लिहे तार भैया माई दादा, हैं? अच्छा तो बहिनी तोहरे नौकर चाकर नहीं हइन का? नाही महतारी, नौकर चाकर कहाँ हइन? जनते हउ अकेले हमरे हइन, एक जने कमवैया हइन, ससुर हमार बैठा हइन, फालिज मार दिए हइन उनके, तो कहाँ से नौकर चाकर लगाई दिहे? नून रोटी चलत बाटे, बस उहे बहुत बाटे। एकरे मतलब हमारी पतोह बहुत झूठ बोलत ही। जानत ही दुलहिन, तारी ननद रानी केतना हाँकत ही ससुरारी में। जब से डोली कहार से उतरी हई, तब से कुछ भी नाई करत ही। जौली छोटकी हमार नाई आई, तब तक हम करत रहन, इन्हें बैठा खवावत रहन, इन्हें बर्तन धोवे नाई आवत, इन्हें खाना बनावे नाई आवत, इन्हें कोनो काम करे नाई आवत। कहती मेरे माई दादा हमरे नौकर चाकर लगा रही, नौकर चाकर काम करत रही, हमरे कुछ नाई आवत है। छोट पतुआ हमार ना होत ना, तो हमरे सबके मुँह में जूठ नाई लागत। इतनी तार चालबाज ननद रानी हई। काम के लइके हमार छोट बेटवा ने तनी भर का कुछ बोल दीस, ये गुस्से में चली आई नैहरे। बताओ दुलहिन, तू ऐसा करत हियो? अपने ससुरारी में काम बूत नाई करती हूँ, हैं? नैहर के उतान धरे रहती हूँ हरदम। नाई, नाई महतारी, कुल काम करीत है। ये बहिनी जब आवत ही तो तनी भर आराम मिलत है हमें। कुल काम बूत तो एनहू करती ही, खाना, कपड़ा, बर्तन, पोछा और गाय गोरू और गोबर ओबर कुल तो पाथ लियत ही। काहे ससुररिया में नाई कुछ करती? नाही भाभी, कुछ नाई करती। कहली हमरे नैहरे में हम कुछ किए हुए नाई है तो हम ना करबै। देखत बाटी दुलहिन, यह तहार सास ने सहूर सिखाए बाटी कि ससुरारी में जाए कैसे किहू, एक तिरिन भाजती नाई। यहाँ पे आई के कुल करत बाटी, गोबर पाथत ही, खाना बनावत ही, कपड़ा लत्ता बर्तन कुल करत ही, आ वहाँ कुल कुछ नाई करती। अरे बड़की जिज्जी, ई कुल का सुनत हई? अब ससुर जी सुनिहे तो बिना मारे मर जइहे कि हमार बिटिया ऐसे झगड़ा कल्ला कई के आए बाटी। बताओ, तू तो कहू कि हम घूमे टहरे आए हई। अरे भाभी, पता नहीं काहे हमार ससुररिया में बहुत आलस आवत है, कुछ करे वरे का मन नाई करत है। जब से छोट देवरान आए तब से और नहीं मन करत है कुछ करे वरे का, तो यही नाते हम नाई करतन वहाँ पे। लेकिन ननद रानी, ऐसे नाई करे के चाही तुहैं। बताओ, इतनी नीक तुहैं परिवार मिला बाटे, हम नाई जानत हन तू ऐसे करत बाटू। ससुरारी का दाना ऐसे नाई खाए के चाही, कुछ करे का पड़त है बहिनी। अरे हे दुलहिन, हमरे सब तो सोचन कि चलो घर का परिवार हुए, रिसियाए गए बाटी, चली लिया लाई। आयन तो देखत है गोबर पाथत ही, और ऊपर से फोन लगाएन तो कहत ही एसी वाले रूम में बैठी है, जब से आई तब से एसी मिसी निकली नाई है। नौकर चाकर आगे पीछे लागिन भौजाई हमार, मेर मेर के पकवान लाइक बनाए बनाए दियत बाटी। एन्हे ससुरारी में नाई कुछ करे के मन कहत है ना, तो कहि दियो अपने ननद रानी से कि हीं रहे, हम जाइत है अपने बेटवा के दूसर बियाह कइ देब। एन्हे अपने ससुरारी में आलस आवत है, नैहरे में काम करत एन्हे नीक लागत है ना, तो हीं कहि दियो करें, हम जाइत है। सोचेन चलो सबके घर में खुट्टे पुट्टे हुअत है, पतुआ हुआ घर के चली लिया लाई, तो यहाँ पे आइ देखत है कि गोबर पाथत बाटी, हमरे घरे एक ठो गिलासा धोवत के मरी जात ही। चल दुलहिनिया, चल घरे चल, चल, ऐसा से पतुआ हमें नाई चाही। सासू अम्मा, हे सासू अम्मा, हमें माफ कइ दियो। का माफ कइ दी दुलहिन, का माफ कइ दी तुहैं? बिहान के तुहैं फिर लइके जाई, ऐसे तू करो, हैं? देवरानी से लड़ो, देवर से लड़ो, सबसे लड़ो, गाँव गढ़ी वाले तमाशा देखें, ई कुल अच्छा बाटे? नाहीं दादा, तू यहीं रहो, अपने नैहरे में काम बूत करो, ससुरारी में आवे जरूरत नाहीं बा तुहैं। नाहीं, नाहीं सासू अम्मा, अब हम ऐसन कुछ भी नाहीं करबे। हमें समझ में आइ गए, अपन घर घर ही होत है। यहाँ पे हम कितना भी करी थे, लेकिन भौजाई हमार हरदम बोलते रहती, ई नाहीं की, ऊ नाहीं की। और वहाँ पे रहत रहन, इतना चढ़ जब बोल के रहतो रहन, और खातो रहन, पीतो रहन, कुछ करतो नाहीं रहन, तब तोहरे लोग मुँह में, मुँह में हमरे डाले रहत रहो कि हमार बड़की, हमार बड़की। हमें हमार घर चाही, हमें लइके चलो, हमें लइके चलो सासू अम्मा। हमें माफ कइ दिया सासू अम्मा, हाथ जोड़ी थे तोहरे, गोड़े गिरी थे सासू अम्मा, हमें माफ कइ दिया। हमार अक्किल अब ठिकाने पे आइ गए बाटे, अब जैसे कहबो वैसे रहबे, कुल काम हम घर के करबे। ए सासू अम्मा, बड़की जीजी जब इतना करत ही, अपने गलती का पछतावा करत ही, तब माफ कइ दियो, एक बार मौका दे दियो ना इन्हें माफ कइ के। का कहा थी, रहबू न सही से, करबू धरबू कि नाहीं मिलजुल के, हाँ, अपने देवरान के साथ है? बताओ, उहो तोहार छोट बहिन के जैसे बाटी, उहो तो इंसान हुए, दिन भर खटत रहती, तब तू ओका नचाए रहतू नौकरानी जैसे। सही कहा थी अम्मा, आखिर उहो तो इंसान हुए, पूरा घर के काम करे, ओकरे बाद हमार चार ठो बतियो सुने, लेकिन अब से ऐसे नाहीं रहबे हमरे सब, मिलजुल के रहबे, मिलजुल के काम करब, बहिन बहिन के जैसे रहब सासू अम्मा। चलो ठीक है, माफ कइ दी थे तुहैं तोहार ई पहिला और आखिरी गलती समझ के।